अरे का रे ललकी, का तोरे घरा रतिया बड़ा हल्ला गुल्ला होत रहा? आय, कवन विपत परि गया रहा कि मने मार के एकदम चिल्लात रहो, सूतल एकदम दुश्वार करे रहो तनहन। अरे अब का बताई जिज्जी, हम आपन विपत कैसे रोई? वह जौन कलुआ बपवा बा दहिजरा पूत, वह रतिया पी के आ रहा, मरत रहा। हाँ, अब मार एकदम परेशान कर डारे रहा। बनाए रहन सेवई और रोटी, अब दहिजरा पूत कहा हम सेवई रोटी नाहीं खाब, हम्मा खातिर अंडा कढ़ी बनाओ। अब बताओ जिज्जी, रात के 11 बजे हम कहाँ जाई अंडा खरीदे और कहाँ से अंडा खरीद के लाके अंडा कढ़ी बना के हम खिया दी? अब ओतका दहिजरा पूते हम कहन कि अगर तोर खाए के इतने मन बा तो जा, जा भाई खरीद लाओ अंडा और बनाई दी। तो दहिजरा पूत कहा नहीं, तू जाओ लेके आओ खरीद के, हमें बनाई दियो। अब पिए नसान रहा दहिजरा पूत, एकदम टुल्ल रहा। हाँ, अब कहा तू हमें 11 बजे रात के जाओ अंडा खरीद के लाओ। बताओ हम कहाँ जाई अंडा खरीदे? तो तू ऐसा रहबे क्यों भतार काटो? एकदम हमसे कहे नहीं रहा तू, हैं? पूछे नहीं रहा। मने हम एक दर्जन अंडा कहिया खरीद के लाए घरन है, और ऐसे परा बाटे, एक्को अंडा नहीं क्यों खाई, हैं? हमसे पूछे होते दे दिए होते हम, एक आध अंडा बना खिया दिए होते। मार के एकदम हल्ला गुल्ला किए रहे, जैसे लागत रहा एकदम महुआ का लड़ाई ठना रहा, एकदम मार के चिल्ल भाई होत रहा चेपो। अच्छा जिज्जी, हमसे कहे होते हम ही अंडा दे दिए होते। भतार काटो, ते कहिया से अंडा दिए लागे रे? हे जिज्जी हे, गलत ना सोचो, मतलब अंडवा खरीद के लाके हमहू धरे रहन, दे दिए होते से दुई चार अंडा, बनाई खिया दिए होते, मार एकदम अंडा खाती झगड़ा करे है एकदम। अच्छा अच्छा, ई बात बा। हाँ, अब जब होई गया कुल राती के, तब वह के जनी ना आई पूछे। अब आए बाटी है अंडा हम दियत है, यह जिन सब जनी मिलके, जा, जा। अब जा, जा ना कर, ठीक बा? ये तू सरासर गलती तोहार बा, खाली ललका सरासर गलती तोहार बा। तू एक्को दाई आज पूछे होती हो कि जिज्जी एक्को अंडा धरे हो दे दियो, तो हमरे लोग ना दिए, तो हमरे लोग के गलती रहा। जब तू पूछे ही ना आयु, तो हमरे लोग थोड़ी जानत बाटी, बरम थोड़ी पूजे बाटी कि जाए पता लगा के बताए तोहरे घरा झगड़ा काहे होत बा, हाँ? आज एक्को दाई बताए होती कि हमरे घरा इहे खत्ती जिज्जी झगड़ा होत बा, और धरे हो तो दे दे एक आध अंडा, तो हमरे लोग ना दिए, तो हमरे लोग के गलती रहा, हैं? हमरे लोग थोड़ी जानते काहे झगड़ा होत तोहरे घर में भाई। हाँ जिज्जी, हाँ, ये बतिया सही है कहत है। अब चलो जाए दो, जौन होई गया तौन होई गया, रात की बात रतिये भुलाई गया हम, हाँ। अब भुलाही भलाइए बा, का करबो? भुलाबू नहीं तो वो लेके बैठी रहबू, हैं? अपनो तकलीफ हो और दूसरो तकलीफ दियो, और वो लेके झगड़ा होत रहा दिनों रात, कौन फायदा है? उहे ना जिज्जी, उहे ना, सही कहू। यही नाते हमहू नहीं कुछ बोले नोले, एकदम शांत रह गए। ठीक है, अरे दहिजरा पूत नसान रहा। हाँ, तनका भर झगड़ा कल्ला किही से थोड़े देर, ओकरे बाद टुनटुनान है, ओकरे बाद जाए सूता है, और जब सूतल है, तनका भर जब होश उतरा है, तब उठिल है, पानी मांगिस है, पीस है, फिर सूता है, तब सुबेरे उठा। हाँ, सुबेरे उठे के बाद तब ना हमही से कुछ बोलिस, ना हमही को का कुछ बोलन। हाँ, गए आपन ही कुछ करत होई। हाँ, हिना तन कुछ बोलन वोलन नाई। नीक किहे रे ललकी, नीक किहे। अब बोलबो ना किहे, जाए दे, जाए दे, बोलबो ना किहे। ए जिंदल बेल, जिंदल बेल, कहाँ गाँव भर के लड़के, जल्दी बहरे निकलो, तोरे लोग खातिर गिफ्ट लाई। ए जिंदल बेल, जिंदल बेल। हे सुखे काका, हे, हे, हमारे ठो दोस्त है गाँव में रहले, ओका तनका ज्यादा गिफ्ट दे दियो ना, हे सुखे काका। अच्छा ठीक बा बेटा, ठीक बा। का नाम बा तोहरे दोस्तो, का नाम बा? हमरे बा दोस्तो कल्लू नाम बा, कल्लू। अब जब कल्लू दोस्त हमार आई है, तो उन्हें तनका चार गिफ्ट ज्यादा दे दियो तो, ठीक बा? ठीक है पोरई बेटा, ठीक है, ठीक है। तू टेंशन ना ले पोरई बेटा, तोहार कल्लू दोस्त अइहे, खाली दे बता दियो कि ये तोहार दोस्त है, वरना देखो कितना गिफ्ट दीला हम। हाँ। ए जिंदल बेल, जिंदल बेल, गाँव भर के लड़के कहाँ हो? जल्दी बहरे निकलो, गिफ्ट आए, गिफ्ट। रुक जा काका, रुक जा, हम चिल्लात है, रुक जा, अब्बे देखो आई है। ए जिंदल बेल, जिंदल बेल, कल्लू मेरी जान, कहाँ हो? आ जाओ। जिंदल बेल, जिंदल बेल, तोहे खातिर गिफ्ट लाई। अरे का हो, हमें के बुलाई है? हमार नौवा के लिहिस है? अरे कल्लू भाई, तू आई जाओ। अरे हमें चिन्हत हो कि नहीं? तो है, तू के हो भैया? अरे यार, हम पोरई होई, पोरई। अरे अब कपड़वा बदल लिहे बाटी तो मदे तुम्हें चिन्हबे नहीं करबो। अरे याद करो, हम पोरई होई, पोरई। अच्छा, पोरई ते हो सारे। अरे ये सारे नहीं के तोका स्कूल में देखे रहे, अरे भुल्ल भुल्ल नेता बात रहा, तब वो मिलल रहे हो, तब से आज ये मिलत हो, तब कहाँ तो चिन्हब, आय? अच्छा, तो हमरे नेता बात रहा, तू बड़ा साफ सुथरा रहत हो, सराव नहीं क्या है? हमरे कम बात रहा, तोरे ढेर बात रहा, हदो रुमाल लेके लटकाए रहत हो। हाँ, हमरे नेता बात रहा, इनके नहीं बात रहा। तू कति साले हम गिफ्ट लेके आए बाटी, तू हमार नेता देखत हो? बताओ ही। अच्छा, हे पोरई भैया, हे पोरई भैया, हम खत्ती अकेले गिफ्ट ला हो, आय, कि और केहू खत्ती लेके आ हो? अरे नाई कल्लू बट्टा, तोहरे पूरे गांव खत्ती गिफ्ट लेके आए बाटी, ठीक बा? ई सांता आहिन, सांता गिफ्ट लेके, तोहरे पूरे गांव खत्ती गिफ्ट लेके आए बाटी। बताओ, केका केका गिफ्ट चाही? तब हे भैया, हे सांता भैया, चाहे जौन भैया हो, सुनो, हे, हमरे अम्मो गिफ्टिया दे दियो ना। चलो, चलो, हमरे अम्मो गिफ्टिया दे दियो। हमार अम्मा है, एक ठो हमार बड़की अम्मा है, एक ठो हमार दक्षिणहा चाची है, सब जने चलो दे दो गिफ्टिया ना भैया लोग। अरे, अरे, काहे नहीं, बिल्कुल कल्लू बेटवा, चलो, कहाँ है तोहार अम्मा लोग, बताओ, चलो, चलो, ले चलो, खुशी के दिन है यार, सबका गिफ्ट दिया हम, बताओ, सबका खत्ती लेके आई, कहाँ है, चलो। हाँ, हाँ, चलो, चलो। अरे जिज्जी, देखत बाटू, हमरे लोग तनके और घमौनी का करे बैठो, इतना तेज घमवा लागत बा जैसे मरचा एकदम। हाँ, चली देखी कलुआ कहाँ बा, लिया ली जाई तनका लकड़ी काट लाई बगियावा में से। हाँ, तनके सजो तापे वापे खोई जाए, नहीं तो जनती नाई आवाला, तो सजरे पहुँचते घरी पहले कौड़वे हेरिहैं, कहिहैं कहाँ कौड़ा उड़ा कुछ बरा बा कि नहीं। अब नाई रहत लकड़ी उकड़ी तो का बारे आखिर, तब जाई कुछ ले आई। हाँ, जा तो लइए आओ कुछ, तनका ले अइबे तापे वापे के, ठंडी महीना ठीक है भाई। अरे हे अम्मा, हे, हे अम्मा। अरे कलुआ, का हुआ रे कलुआ, का हुआ? अरे हे अम्मा, गाँव में एक ठो संता आहिन, संता, और तोहरे लोग खत्ती गिफ्ट लेके आहिन, दिए नीक नीक, लेबू गिफ्टिया? देख ले रे कलुआ, पैसा के बड़ी दिक्कत बाटे, यह समय पैसा वैसा नाहीं बा, ठीक बा? और गिफ्ट गिफ्ट हम नाहीं ले पाइब, ठीक बा? जाओ, जाओ, कहीं तो जाओ, हमार अम्मा नाहीं लिहैं, जाओ। अरे नाहीं अम्मा नाहीं, संता आहिन, संता। अरे नाहीं लिहैं, पैसा नाहीं लिहैं, वो फ्री में गिफ्टिया दिहैं। बक, सही में, का दियत है, का दियत है? पता नहीं का का दियत है, मारे कुल्ला भर के लेके आहिन बोरा में। कहा तो बलाई? हाँ, बला, बला, बला। हाँ, सही बैठ जाओ, तोहरे लोग सही बैठ जाओ, तब बलावत है, सही बैठो। ले, ले बैठ गए सही से, ले, बलावा, बला। अरे हे संता काका, अरे हे गिफ्टिया वाले काका, हे हो, अरे हमरे अम्मा गिफ्टिया दे दे, हे संता काका। अरे आई गन, आई गन, कल्लू बेटवा, आई गन, आई गन, बताओ, केका केका गिफ्ट देवा, बताओ। जैसे देख, देख ललकी देख, जैसे देखे जोकर लागत बा एकदम देख। हाँ जिज्जी, हाँ, सही कहे, सही कहे। अब दढ़िया देख, दढ़िया देख, जैसे अयोध्या कुल सजइये ना आवती, एकदम वही में दढ़िया बा। कपड़वा देख, कपड़वा, कपड़वा देख के तो हमरे खूब हंसी लागत बा जिज्जी। आ टोपिया देख, टोपिया जैसे वजह नचिया में जोकरवा नहीं लगा रहा टोपिया, एकदम वैसे लागत बा, देख जिज्जी, देख। बोलो माता लोग, आप लोग का कौन गिफ्ट चाहिए? आ जा संता काका, तू जवन मियाँ पूछत हा, जवन तोहार मन कहा तवन दे दो, हमरे अम्मा लोग कुल ले ली है। ललकी, या ललकी, कौन गिफ्ट मांगा जाए रे? हाँ? हे, हे, हमार हरवा टूट गया बाटे, हरवा मांग ली? हाँ जिज्जी, हाँ, मौका सही बा, मांग ले, मांग ले, के जाने दे दे, मांग ले। पहले तू मांगो, पहले, अगर तुम्हें दी तो हमहू मांग ले, ठीक बा? हे संता भैया, हे, हे संता भैया, हमार कहिया हरवा टूट गया है, हमें तू हार दे दो बनवाई के ना। अरे माता जी, ऐसा नाहीं हो, ठीक बा? जवन हम अपने संघरी लइका आई, अत्थू में से गिफ्ट मांगो। अब सोने के हार बनवाए के हम थोड़ी दिया आई है। अब बक दहिजरा का पूत कब्बे से माता जी, माता जी करे बा। हम तो सोचन हार वार बनवाए देबो ही ना, तो तुम्हें कुछ बोलत नहीं बाटी। हमें दहिजर पूत जी, हम माता जी कहले वाले का हम बहुत कह दिया, बताई देता है। भागिन जा दहिजर पूत यहाँ से। हाँ, हमें गिफ्ट लेके दिया। हाँ, कौन कौन गिफ्ट लेके आया है? झिन झिन डिप डिप पैक पैक। अरे आप गुस्सा ना हो माता जी, आप लोग के लिए बहुत नीक नीक गिफ्ट लेके आए बाटी, अथुम बाटे, ठीक बा? लियो, लियो, आप लोग का हम कुल दे के जाती बस। हाँ, तब अब माता जी, माता जी चाहे जौन कहा, कुछ नहीं कहा, ठीक बा? धई दो भैया, धई दो संता भैया, कुल ही धई दो, जा, जा। ठीक है माता जी, ठीक है, लियो, लियो, आप लोग का कुल गिफ्ट हम दे के हम जाते हैं, ठीक बा? हाँ, ठीक बा, ठीक बा संता भैया, जा, जा। लियो, लियो माता जी, हम जाते हैं, ठीक बा? इहो चाही, इहो। आ, तब का करबो? आ, जब एक ठो धई दियो भैया, तब उहो दई दियो। आ, एक ठो लइके का जाबो? लड़िका देखत बाटे, कस गढ़ुआत बाटे बेचारा लइके, आँख वाँख उल्ट दिए बा। दई दियो, लाओ, लाओ, उहो दई दियो, लाओ। ये बेटा, पोरई, पोरई हो, दई दियो, दई दियो, उहो दई दियो। ठीक बा काका, ठीक बा, रुक जा, दई देत है, लियो। लियो चाची, लियो, लियो, तोहरे लोग खुश रहो खाली, ठीक बा? लियो, तोहरे लोग के नीक नीक गिफ्ट हम लइके आए बाटी, अब खोलियो और सब जने आपस में बांट लियो, ठीक बा? अब हमरे लोग जात है। ठीक बा, ठीक बा, जा भैया, तोहरे लोग, ठीक बा, जा। ठीक है, ठीक है माता जी, चली, अगर केहू आई तो कह दियो सांता आ रही, तोहरे लोग के नीक नीक गिफ्ट दे के गए, ठीक बा? अरे हमार भैया, तू हमें भरी बोर गिफ्ट दिए बाटे, केहू नाहीं पूछी तब हम बताए देब अब्बा पूरे गाँव में घूम घूम, तू टेंशन ना ले, ठीक बा? जा तोहरे लोग जा। चलो बेटा पोरई, चलो। का मम्मा, तू बड़ी ललचही है, आय बताओ, उनके कुल गिफ्ट तू मांग लियो है, कितना जने के संती लेके आ रहे, कुल ले लियो है तू। अब बक दहिजरा के पूत, एक तो फ्री मिलत बाटे, एक तो कुल कहा था ले ली, आय फ्री मिले तो वही दो चार बोरा और ले ली, आ तू कहा था कितना कुल ले ली, कितना बा, आय फ्री मिलत रहा ले ली हन। आ, आ एका तू खोल खोल देखा जा का का बा एकरे अंदर में। हाँ, हाँ जिज्जी, हाँ खोल, खोल, खोल। आ, आ, आ ललकी, आ ले देख नहीं, आ खोल जा। हाँ खोलो जिज्जी, खोलो। जा अम्मा, हम्मे संता काका कहिन कि चलो अकेले तुम्हें कुल दे दी, लेकिन हमार इंसानियत रहन कहन हम्मे अकेले नहीं चाहिए, हमरे अम्मो लोग का दे दियो, तब लिया लाइन, और तोहरे लोग महा ललचही निकरियो, मारी उनका पूरा बोरवे छोड़ लियो तोहरे लोग, जा, ई नीक काम नहीं कियो तू, हैं? पूरे गांव में बांटे खातिर लेके आ रहे हैं कि तोहरे लोग अकेले ले लियो फुसला के, नीक काम नहीं कियो तोहरे लोग, जा, जा अम्मा। है कलुआ, दहिजरा के पूते के बड़ा तकलीफ होत बा, हैं? दहिजरा के पूत चुपाई मार के यहाँ से तू भागिन जाओ, बताई देते, भाग दहिजरा के पूते से भाग। अच्छा, तब हमहीं गिफ्ट देवाइन, हमहीं भगावत है। ठीक बा, ठीक बा, जात है हम, जात है। अब एक जने फिर अइहैं तो अब नाई लिया लेके आए, जात है। अरे नाई हमार कल्लू बेटवा, लिया ला, लिया ला, ठीक बा, लिया ला, जा, जा, जा खेलो, जा, जा लिया ला, जा। अब तो नाई लिया लेके आए हम, अब जात है हम, जात है।